ओ ननकू, हियाँ आवा तो जल्दी से। का है अम्मा, काहे के ताई बोलावत यहा? अरे भैया ननकू, काल तुमका बताए रहिन ना, आज एक ठिया लड़की देखे चलबे, तो वही का देखे चले का रहा है, तई चलते हमरे साथे। तो फिर ए अम्मा, दूसर धोती वोती पहिन ले कि यही के पहिन के चलबी? अरे बेटवा, यही के पहिन के चलबे। सोचे हन कि जो लड़की वड़की पसंद आए जाए, फिर दोबारा चला जाए, तो फिर अपन कपड़ा लत्ता लइके चला जाए, वैसे फिर नीक नीक कपड़ा लत्ता पहिन के चला जाए। अबे कौन नीक ढंग के पहिन के जाए के जरूरत है? ए ललकी दखिनैया का जनी कहाँ रह गई अबे? इनका कबेन बताए रही कि हाँ, भिनसारे जो तैयार होइके आए गऊ, लेकिन अबे एक्को के निखरे के रोजी नहीं भय। रह जा गोहराई तो। ललकी दखिनैया, ओ ललकी दखिनैया, अरे बच्ची हरी, घर से निखरबू कि नहीं? तुम्हार सब जनी काम धंधा खतम भवा कि नहीं अबे? का करी बड़की जिज्जी, तुमहिन बताओ, गोबर पानी, भैंस गोरू सब हमरे न माथे यहाँ है। अब बर्तन चौका वाली बात अलग के है, रात बिरात कइले है होई त मुला के भाई जब गोबर पानी करब जरूरी है, दूध दुहे का रहा, डेयरी पहुँचाइन, और लड़कन के ताई स्कूल का लंच रेडी करे के रहा, सब करत रही, वहीं बेर होई गए। और का बड़कई जिज्जी, मारे काम धंधा के रहा थी तो आए नहीं कि हाँ तुम्हारे इनकी एक भरोसे बैठी ही ने। अब की तो कौनो काम धंधा रहा है ना तो आए भिनसारे से तुम्हारे दुआरे बैठी हुई तो चलो चली। अरे बहिनी, चला कौनो दूसर धोती वोती पहिन आइन जाए कि हियाँ एक घर में पहिने वाली धोती पहिन के चलबू? बड़की जिज्जी, जाई कौनो नीक ढंग के धोती वोती भाई लाल वाल पहिन आइन जाए, और तनिक लिपस्टिक बिंदी लगाए आइन जाए, कम से कम त लागे तो कि हाँ देखे वाले ही आई हैं। देखा बच्ची हरी, तुमका सबनी कौनो धोती वोती पहिने जाए के जरूरत नहीं है, जौन पहिने है ठीक है, हमहू के यही के पहिन के चल रही हैं, यही के पहिन के चलबे। जब लड़की पसंद आ जाए फिर दोबारा आवा जाए, चला जाए, नीक ढंग के कपड़ा लत्ता पहिन के चला जाए, कपड़ा लत्ता लइके चलबे, फल फ्रूट लइके जाबे, मिठाई उठाई लइके जाबे। अबे कौनो जरूरत नहीं है नई नई धोती पहिने के। चला चली अब आई है तो। चला फिर बड़की जिज्जी, जब तुम्हार भाई यही विचार है तो चला चली। भगवान की कृपा से अबकी जोड़ा भिड़ जाए। हमको जो इतना सोचित है लड़की वही तिना के मिल जाए। मिल तो हर बारे जात बड़कई जिज्जी, इतनी नीक नीक सुंदर सुंदर पढ़ी लिखी लड़की है। मुला भाई दहेज की वजह से रुक जात है हर चक्कर बियाह। देखा अब की फिर जहाँ तुम दहेज मांगबू नहीं बियाह फिर कैंसिल। यतनी बेर से निहारी थे, अबे केहू आवा ना, का जनी सब केहू बिना लड़किन देखेन तो नहीं रिश्ता कैंसिल कई दिही। सुनी हुए कि हाँ गरीब यहाँ भाई, एक तो गरीबिन की वजह से बहुत मिला रिश्ता कैंसिल कई दिए थे। मुला हमें पूर भरोसा है अगर समझदार लोग होइहैं तो हमरे विनीता के पसंद जरूर कई के कई लीहैं। कहे कि हमरे विनीता के सब कुछ हुआ आवे, घर के काम कई लिए, खेते बारी काम कई लिए, पढ़े लिखे हैं, नौकरी चाकरी पक्की हुए वाली है, भगवान चाहिए पक्की होई जाई। सिलाई, कढ़ाई, बुनाई, ब्यूटी पार्लर, कंप्यूटर सब सीखे हैं। या घर आए तो बड़की जिज्जी के मने भाई भे दुलहिन, हमें पता है। अब तो चाहे जितनी सुंदर कन्या रहे, लेकिन बड़की जिज्जी के मने भावे वाली नहीं है। नमस्ते काकी जी। नमस्ते, नमस्ते बहिन जी, नमस्ते भाई, आप सब लोगन से नमस्ते दीदी, नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते काकी। नमस्ते, नमस्ते माता जी। देखा भाई, हम लोग लड़की के देखे आवा ही, जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी दिखाई दिया। कहे कि समय ज्यादा नहीं है, बेटवा के हमरे नौकरी पे जाए का है। हाँ, हाँ भाई, देखावा जाबे करे, आप लोगन के कब से निहारित है। हमार बिटिया तैयार आपन सब चाय पकौड़ी अकौड़ी बनाए निहारत यह बैठा, सब केहू कम से कम चाय नाश्ता तो कई लिया। अरे हाँ, वह बात तो ठीक ही नहीं है, चाय पकौड़ी बनाए हैं तो फिर सोचत रहिन भाई पहले जो रिश्ता पक्का पुअर होई जाते तो फिर चाय पकौड़ी खावा पिया जाते भाई, ऐसे थोड़ा नीक लागत है। हमें तो आप लोग बहुत अच्छे घर के लागत ही, हमें पता है। आप लोग रिश्ता पक्का जरूर कई के कैली हैं, कहे से कि हमरे विनीता में वैसे गुड़े संस्कार हैं, सब पढ़े लिखे, एमए बीए करे हैं और सब कुछ सिले हैं, घर के काम, खेते के काम सब जौन है कई लिया थी और सीखे तो बच्ची सब कुछ हुआ है, पढ़ाई लिखाई, कढ़ाई बुनाई, कंप्यूटर, ब्यूटी पार्लर, सब कुछ कई लिया थी। अरे वह बात तो ठीक ही नहीं है, मुला अकेले थोड़े रिश्ता भिड़ाए लेती है बहिनी। हमहू सब तो आखिर देखी, हमहू सब पसंद करी, बिटिया का बोलाए दे तू। हे मोर बड़की जिज्जी, हमें लागत लड़की मिल गई, यही लड़की का फिट कर लिया। जब सब काहे गुण संस्कार है तो कौन कमी है आखिर जौन ना करबू। अरे ललकी तो अबे शांत है, अबे बीच में बोल ना, ये इतना लड़की है तो बहुत हमरे बेटवा का मिला करत ही। अरे बच्ची विनीता, ओ विनीता, आवा, आप लोग कम से कम बैठ तो जाएं। अरे दीदी, बैठे तो बैठिन जाई, मुला बैठ जाब तो बेर होई जाई। कहा थी ठाड़ रहे ना तो समझ में आवा करत कि हाँ हम खड़ी हईन, हमका जाए का है कि बैठे का है, लेकिन जो बैठ जाए तो होवत है कि अब तो बैठी नहीं, यही जाबे करबै। नमस्ते आंटी जी। अरे वाह, कौनो अंग्रेजिन से कम नहीं है, कितनी सुंदर यह बड़की जिज्जी। अबे तो हम तो यह इतने बिटिया आज तक कबो कहूँ देखे नहीं यही। आज कहाँ से लागत है जैसे आसमान से कौनो परी उतरि आई हुए। कितना सुंदर बाल है भुइले भुइले। अरे राम, अरे राम, ऊपर से सर्वगुण संपन्न बतावत यहाँ कि हाँ सब कुछ सीखे है, पढ़े लिखे है। बड़की जिज्जी, मना करे लायक रिश्ता नहीं है, समझ लिया, लड़की बहुत सुंदर सुशील है, मना ना करियो। जी, आप लोग बैठ जाएं तो फिर आपके लिए नाश्ता लेके आई हैं, नाश्ता पानी कर लिए। आप लोग कम से कम बैठ तो जाएं। ए दखिनाही हे, ये इतना लड़की तो भैया मत्ती बड़ी होई गई, अबे कहूँ नहीं देखे ही ने। कतनी सुंदर यह है, कहो भैया, तुमका पसंद आई है कि नहीं? हे भौजी, का बताई तुमका, पसंद तो हमें बहुत आई है, मुला कि अब अम्मा का जनी पसंद आई है कि नहीं आई है, बातचीत तो उन्हीं का करे का है भाई। अब वो पसंद करिहैं तो फिर बियाह शादी होए, नहीं थोड़ा होए। देखा, तुम तीनों मिला शांत रहा, ज्यादा किचपिच किचपिच ना करा हमरे पाछे ठाड़ होइके, हमें बात करे दिया। अच्छा भाई बहिनी, वह बात तो ठीक है जौन जौन तुम सब कुछ बताए डारियो, लेकिन आजकल भाई जनबे कर सब कुछ के देना लेना है, तो फिर देब लेब के बात करब जरूरी है, नहीं फिर ऐन वक्त पे फिर बतौबे तब तुमका खराब लागी। यहाँ पहले से बताए दिहे होती। का बहिनी, देना लेना मतलब तुम सब केउ दहेज मांगत हो? अरे भाई, अब जैसे तुम्हार बिटिया के अंदर अत्ता गुण है, वैसे हमारो बेटवा के सरकारी नौकरी पक्की हुए वाली है। अबे तो भले की प्राइवेट करत, लेकिन जौने दिन होइ जाए सरकारी, तो फिर हमहू सोचित हमरे घर में जौन बिटिया आवे भाई, खूब सारा दहेज धन लइके आवे, और ई थोड़ो आज तोरे बिटिया के नौकरी लागिन जाए। तो फिर भाई बाप बताए दिए काव काव दिए ली हैं, तो वही हिसाब से हमहू सब सोच साच के बताई। देखा भाई बहिनी, तुमका हम का बताई, और हमें ज्यादा दिए हुए तो हैसियत यह है नहीं, हमें जौन पैसा कौड़ी रहा है, सब हम अपने बिटिया के पढ़ावे लिखावे में, सिखावे में लगाए दीना। अब ई है कि जौने घर में हमार बिटिया जाए, नौकरी पावे वाली है, जब पाए जाए तो पैसा पैसा समझा भाई घर में आए। और दिए लिए वाली बात यह है तो भाई हम तो ज्यादा कुछ दिए का सोचे नहीं हिन, सोचे हैं कि भाई माई बिटिया सिलाई मशीन जरूरी है, वह का दियब, कहे इसकी सिलाई विलाई सीखे है, और सोचे एक साइकिल दे दियब, अपन सिंगल बेड दे दियब, यही सब जरूरी जरूरी वाला सामान दे देबे, और तो हमरे कुछ दिए के हैसियत यह है नहीं। देखा भाई, जो तुम्हरे दिए हुए के हैसियत नहीं है कुछ, तो इतना फटीचरन किया हम अपने बेटवा के बियाह ना करबे। हमार बेटवा करत नौकरी चाकरी, तुम्हार बिटिया कौन भरोसा नौकरी पावे ना पावे, हमार पाठ पढ़ावत है, ये इतना हम बहुत देखे हैं, हमका यह रिश्ता मंजूर होते हुए भी नहीं है। हम जाइत है भाई, दूसर घर हमार इंतजार करत हुए, तुम अपने बिटिया के बैठाए रहा। आजकल के युग में यह सब सामान केउ नहीं देता है, जौन सामान तुम गिनाओ समझो। बड़की जीजी, हे बड़की जीजी, अब यह तिना बिटिया मिले ना रे, सामान के का है? सामान तो भैया कमात ही लाई ली हैं, कबो नौकरी चाकरी वहू पाए जाए तो लाई ले, लेकिन अगर ये इतना लड़की हाथे ना आए ना तो अब मिल नहीं सकते, यही सोच लिया। अरे तुम सब शांत रहा तो बताई हम, तुम्हारे सबके बोले की जरूरत नहीं है, तुमका सबका खाली देखे के ताई लइके आई है, सलाह नहीं लिए का। अरे आंटी लोग, आप लोग बैठ जाएं, कम से कम नाश्ता तो कर लिए। नहीं बच्ची, हमारे सबके नाश्ता पानी करे कौनो जरूरत नहीं है। या नाश्ता दूसरे करवाओ, जे केहू आवे तुमका सबका परसिंद कर लिए। जेके घर में हमका सबका कौनो परसिंदगी नहीं ना, वही घर में हमारे सबके अन्न पानी नहीं है, हम सब जात ही। बताओ भला, आजकल के जमाना में केहू सिंगल बेड दियत है, केहू साइकिल दियत है। कहवा हम मूरख ही, हमार बेटवा इतना कमासुत है, कौन चीज के कमी है? आई हमार अकेल बेटवा इनके साथे कैली है, कहीं ताई कैली इनके साथे जाइत है। देखा, हमका बहुत लड़कियाँ मिली हैं। बड़की जीजी यही सोच लिया, जौने बिटिया ठुकराए के जात है ना, यही इतना लड़की तुमका मिली ना, यही सोच लिया बस। अब इनका जनी कहाँ कौन मिल जाए। आई हुई मिले चाहे ना मिले, लेकिन दान दहेज तो मिल जाई। हमें दान दहेज से ज्यादा मतलब है, बिटिया चाहे जैसी रहे। बड़की जीजी तो फिर बताए हुआ तो हम दान दहेज देखे जाइत है का, लड़की देखे लड़की देखे करत रहू। चला चली भाई, हमें सबका बोले कौन जरूरत है। बिटिया तुमका अपने घर में लई जाए का है, तुमका बाई पारे का है, चाहे कलूटी रहे चाहे पगलियट रहे, जब सुंदर कन्या तुमका पसंद ही नहीं आवत है। देख ललकी दखिनाही, चल बइबे पहिले तो फिर यहीं बतकच्चर जौन करे हस। लड़किया के अम्मा ठाड़ी है कि नहीं, का सोचत हुए, चल बइबे। मोर महतारी के एक्को बिटिया पसंद नहीं होते, कत्ती सुंदर लड़की है। हमार अम्मा के मुला पसंद नहीं पड़ते, काव करबे करी हमहिन। हमार बिटिया भिनसारे से घरे दुआरे के साफ सफाई, लिपना पोतना, सब काम धंधा में लाग गया है। अइहें आज देखे वाले, अइहें आज देखे वाले। देखे वाले अहीं कि दहेज के लोभी अहीं? जे हमरे बिटिया के इतना ठुकराए के चला गवा ना, वो अब कबो यहितना बिटिया ना पाए। जा, तुम्हरे नसीब में यहितना घर लिखा ही नहीं है, भले नहीं लिखा है इतना दहेज के लोभी। इनका सबका दहेज चाही, बिटिया ना चाही। जा बच्ची हो, पकौड़ी अकौड़ी जौन बनाई है, चला धरा, हम तुम खावा जाए, बहुत रिश्ता मिली है। जब तुम्हार नौकरिया लागे तो दिया। इतनी पढ़ी लिखी गुणी संस्कारी है, आज तक इन्हीं सबने की तरह सब नहीं परा है। बहुत मिला अहाँ समुद्धार। चला चली। हे मम्मी, हमका तो कौनो दुख नहीं है, तुमहीं परेशान होइ जात हो कि कहाँ हुए शादी बियाह, कहाँ हुए। हम तो कही तुम परेशान ना हुआ, हमें बहुत लड़का मिल जइहैं, हमार नौकरिया लागे तो दिया बस। का करी बिटिया, परेशान ना होइ जाई, परेशानी वाली बातें रहत है। आज तो देखे वालेन का आवे दिया, एका पगलियट का हम कौनो न कौनो दिना कई के फंसाए जरूर कई के दियब, चाहे जितना दान दहेज मंगिहैं हम दई दियब। मुला या हमरे जिंदगी से पगलियट चली जाए, इतने जगह के रिश्ता देखाए गए, कहूँ से आज तक तय नहीं भई। यह घर तो भाई कौनो बड़वारन के लागत है। बड़की जीजी, हमें पता है, यह घर मा आपका लड़की पसंद आए जाए, आखिर घरे दुआर देख के माहौल पता चल जात है। अरे चुप रहा, चुप रहा, पहिले कम से कम चला पहिले देखा सुना तो। का बड़की जीजी, वो उठई पकौड़ी अकौड़ी नहीं खाए दियो? कम से कम पकौड़ी अकौड़ी खाए ले, वो भूख मारे करिए देख लाग गया है। अरे आवे, आवे, आप लोग बैठे, आप लोग तो कब से इंतजार कर रहे हैं यही ठैया, अब के आवत ही, अब के आवत ही, बड़ी बियर होई गई। अरे भाई, बियर तो होइ जात है, बत्ती दूरी के रास्ता है आवे मा। अच्छा ठीक है, आए गई ना, अब इंतजार तुम्हार खतम भवा, अब फटाफट तो लड़की दिखाई दिया। हाँ हाँ भाई, आई हैं, अब लड़की तो देखबे करिहैं, कम से कम बैठ तो जाए। अब हमार नंद सब कुछ चाय पकौड़ी बनवे में लाग गया है। यह के मतलब है, अब भौजाई आए सूट सलवार में जौनी है। दखिनाही टैल वैल तो चमकत है भाई, पक्का है जीजी के घर से लड़की पसंद आए जाए। कहेस कि भाई जब दियन लेन हुए तो फिर पसंद अउबे करे, चाहे करिया रहे चाहे पगली रहे। अच्छा चलो बैठो, सब केहू तो बताई, जो लड़की भाई चाय पकौड़ी बनवत है तो कम से कम नाश्ता पानी तो कइ लीन जाए। ये दो मिला जौन आई है हमरे आस पड़ोस के ही, हम कहूँ आई जाए तो इनका दो जनी के बुलाए ली थे जरूर कई के। अच्छा अच्छा, बहुत अच्छी बात यह है, या तो केहू न केहू के लइके आवे जाए जरूर कई के चाही। अच्छा जौन बेटौना है आपके कहाँ है? आए गइन हमहू। नमस्ते आंटी जी। नमस्ते नमस्ते भैया। अच्छा हमहू लड़की का बुलाई थी। अच्छा हम यह कहत रही थी, आप लोग अब बिटिया का देखती चाहे देखती, अपन दियन लेन वाली बात होइ जाते पहले। काहे ना देखित आई, देखई सुनाई तो हम लोग आई ही ना। अब तुम बतावत यहाँ देखित ना भाई, पहले हम तो बिटिया देखब। अब भाई सोच लिया, हम तो सोचत रहन दिए लिए वाली बात पहले रही ही, आजकल दियन लियन तो भाई बहुत ही जरूरी है। हाँ हाँ बहिनी, काहे नहीं, काहे नहीं, दियन लियन तो भाई बहुत जरूरी है, बातचीत पहले बहुत जरूरी है, जौने बाद में या ना हुए कि हाँ या चीज नहीं दिही है, वह चीज नहीं दिही है, या चीज तुम नहीं बताए रही हो। तो बहिनी मतलब कि अब भाई हमार सबके कोनो मांग जांच तो है नहीं, लेकिन आप का का दिया चाहत बताइन दिए। जी आपका जौन जौन चाही हुए आप बताएं, अब भाई हम अपने अनुसार देबे, अब आप जैसे बताए रही हैं हमें वही हिसाब से देबे, कौनो संकोच ना करे तिनको भाई, हमसे जितना सामान हो सकी हम अपने नंद का दिए में कौनो कमी ना राखब। आखिर हमारे अकेली तो नंद है, हम बहुत ओकर लाड प्यार से पाले यही, सोचे ही ओके जितना अच्छा से हो सके उतने अच्छे से बियाह करबे। आखिर जब सास ससुर नहीं है तो हम ही सब तो वही। अच्छा अच्छा, तो फिर कौनो सामान हमें ज्यादा न चाहिए, हम तो यही कहत रही हैं कि अपन डबल बेड, अलमारी और ट्रंक, ई सब सामान तो भाई नॉर्मल हवे, सोफा सोफा, टीवी, फ्रिज, कूलर, सब सामान तो भाई आजकल मिलबे करत है। हमार बड़ी ख्वाहिश रही कि थार के, थार देखे के, तो फिर हम सोचत रही अगर हो सकते तो थार आप दे सकत ही। काहे नहीं, काहे नहीं, अब जब आपके मन है थार लिए तो भाई हम आपका चाहे जैसे कह के दी, लेकिन हम थार दियब जरूर कह के, क्योंकि हमार नंद रानी इतनी अच्छी हैं कि हम उनका सोचे थे खुश से ही रहें जौने घर में जाएं। खाली आप लोगन का लड़की पसंद करे का है, बाकी मांग जांच हम पूरी करबे हम। हे बहिनी सुनो, जो तुम थार वार दिए का तैयार है ना, तो अब हमें चाहे लड़की दिखावा चाहे न दिखावा, यह रिश्ता तुम पक्का समझा। हे बड़की जीजी, पगलाए गया है काहे? पगलाए दे गया है? आखिर तुमका सामान चाहिए कि लड़की चाहिए, हमें पहले बताओ। कम से कम लड़की देखे आई, एक चक्कर लड़की देख लिया, लड़की के शकल न तक ना देखी और थार पार के बात पहले कइ ली। अरे नहीं नहीं, तो शांत रहो, हमें पता है बिटिया नीक हुई। और फिर इतना जो सामान दियत लियत है, थोड़ बहुत बिटिया में अगर कौनो कमी हुए, कुछ नवो सीखे हुए, तबो कौनो बात नहीं, एडजस्ट कर लीन जाए, हुआँ हम सिखाए देबे। कम से कम देखत है आजकल केहू थार दिए वाला है? तुमहिन बताओ हमें। बड़की जीजी, जो बिटिया नीक ना हुए तो थार पार ले जाए का करबू आई? अरे पहले तो शांत रहो, आजकल केहू थार दियत नहीं, बिटिया में चाहे कौनो कमी न होए, हम मैनेज कर लेबै। जी, आप अपने नंद का बुलाए दिए, कम से कम एक चक्कर हम लोग देख तो ली, भले कि रिश्ता पक्का पोड़ होइ जाए ऐसे, लेकिन कि देखब जरूरी है। अब इतनी दूर से आई है ना भाई, हमहू सब है, तो देख ली। हाँ, हाँ भाई, वा बात तो जरूरी है, आप लोग देख लिए, लेकिन अब जौन है हमरे नंद के सास जौन कहिए हुए के चाही वही, और जो इनका बिटिया परसिंद है, इनका देना लेना परसिंद है, तो हमें पता है पक्का पुआड़ है। ए बहिनी, तुम परेशान ना हुआ, जो तुम इतना दियत लियत है ना, तो हमें सब परसिंद है। दिखाई दिए इनका सबका बिटिया का, अब हमें देखे कौनो जरूरत नहीं है, लेकिन अब जो ये सब आई हैं तो कहत यहाँ दिखाई दिया। ठीक है, देखा हम बोलाई थी। यहाँ का पगलिया के कहे रही, जब तक बोलाइन तब तक आए ना, लेकिन आपन लक्षण दिखावे पहले पहुँच गई। अच्छा, कि यही लोग हैं हमें देखे आवा है। सब लोगन से नमस्ते, सब लोगन से नमस्ते। Good evening, good evening, good evening. कौनो नौटंकी में भर्ती हुए जाती है का बड़की जीजी लड़किया? अरे रीता, नाश्ता पानी कहाँ है? पकौड़ी बिलार लाई गए, चाय हम पी गइन, और कहाँ है नाश्ता पानी? लोगन के निहारत, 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 रखावत, रखावत, इतनी दूर से तो लइके आई नहीं हम कौनो थी ना दुकान वाले से लड़ झगड़ के। हाँ, तो नहीं तो चाय हम पी गइन, पकौड़ी बिलार लाई गए। वाह बिसंदरी वाह, बड़की जीजी, हमार कहा माना, रिश्ता फौरन कैंसिल करा। जौन कलूटी है, हवा है, पगली है, ठाव है जानो। देखत है मेंटल जनात है, कौन इतना बात करत है, इतना बात करे का चाही ससुराल वालेन के सामने। हाँ बड़की जीजी, हमरे समझे के बाहर है, कौनी इतना बातचीत करत है, कौनो बातचीत करे के तरीके नहीं है। बेटवा का अपनी जिंदगी खराब करबू का, एका लई जाए के पगली अटका। ठार का होई है, ठार का होई जो लड़किन सुंदर ना रही तो। तो फिर बतावें, ठार वार के बहिने पैसा जमा कर दी। अरे नाही, नाही, हमें अब तुम्हरे ऊपर पूरा विश्वास है। अब सीधा बियाहे में पैसा वैसा जमा चाहे करी, चाहे बियाहे में दिहियो, जौन करे को अब सब बियाहे में होए, पहले दिन साइत धई तो लिए। हमारे तो बिटिया भाई बहुत पसंद आई, बहुत नीक सुंदर है, हम यही इतना चाहत रही, यही इतना पाए गई ना। अच्छा, अब हमारे सबका जाए के ताई भाई अनुमति दिया, अब हम सब चली, तैयारी करे का है ना। वाह रे मोर महतारी, अति सुंदर वा लड़की रही, वह का नहीं पसंद कर सकिस, या ठार दिए तिहा, तिहा का कलूटी का पगलेट का पसंद कर लिहिस। तो फिर भाई ठीक है, हमहू का आप लोग सब संदेश देत रही हैं, जो लड़की पसंद है तो हम यही पक्का पुअर समझित है। हाँ, हाँ, पक्का पुअर है कि एकदम पक्का पुअर है। अच्छा, अब हमें सबका चले के अनुमति दिए, बहुत सारी तैयारी करे का है, दिन साइत हम आपका बताए देबे। बाय बाय सासू मम्मी, बाय बाय बगल की आंटी लोग। बड़की जीजी, हमें लागत है बियाह होते मान हमार सबके रोजी रोटी आउब जाब तुम्हरे घर से खतम होए। काहे से कि तुम्हरे पतोहिया के लक्षण है वैसे लागत है अबेन से। अरे वही सही देखत यह तुमसे सबके उस कम से कम बाय बाय तो करत यह है। हाँ तो बहन जीजी हरियो, आप लोगन का हमार पतोह कैसी लगी, पसंद आई कि नहीं आई? भाई हमें तो बहुत पसंद है, कितनी अच्छी गुणी संस्कारी है। अब भाई इनका दू जनी के लइके आइन, इनका दू जनी के तो कहत हैं नहीं पसंद है, मुला हमें तो भाई पसंद है। आखिर इतना देन लेन हुआ है, आजकल के जमाना में देन लेन ना हुए तो बेकार है। अब भाई दिन साइत धई के रिश्ता करे का है, शादी ब्याह चली तैयारी में लागी, केहू दूसरे समय का करे का है, केहू दूसरे चाहे पसंद हुए चाहे ना हुए, हमें तो पसंद ही नहीं है। बाकी आप लोग कमेंट करके बताइए जरूर कहिए कि वीडियो के बारे में आपके का राय है। और वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिए जाइए, चैनल को सब्सक्राइब कर दिए जाइए, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुंच जाए।